ए दीदी, तू रहलू ना तो बहुत अच्छा लागला जानू। सोचली ये साल खान रही, लेकिन हमार बुढ़वा कहत घरे आओ, घरे उनकर माई पियनहायल है, इनकी पतोही घरे बोलाओ, हमार के करी? तब सोचा थी चल जाए। का रे हे रंजनवा। का दीदी? अगली दइया रखिया पे तय सड़िया हमें लगत है मॉल मा के देले बड़े दुकान। सीमवा कहे कि हे बड़की दीदी, ऊ तो हमें लगत ठेलवा पर के साड़ी 400 के लेके आयल रहली है, लेकिन हमें लगत कि बड़े अथुआ में से लेके आयल रहली है। अरे नाही हो दीदी। हाँ। बताई, हम मॉल में से गल रहली, तोहके लिया रहली, 2000 रुपया का साड़ी रहल ऊ। ऊ तो ऐसे कहता, हमका ये कहू दीदी झगड़ा लगावत है, आज बात अइले बात कहली है, हमार बुढ़ऊ कहत हम घरे जाए के, तो हम कहे आज चल जाबे हम घरे। अरे दीदी, ऊ का दइहैं, उनके तो खाई के ना अटला, ऊ तोहके साड़ी दइहैं, 100-200 रुपया वाली साड़ी दे दइहैं लिया के तोहें। अब 100-200 दा, 400-400 हम जाइले तहीं तो लोगन का नाम होला कि माई मर गई है, अरे हमार पतोहिया गजब साड़ी ले आयल है, तो नहीं लोगन का नाम होला और आड़ पड़ोसी के थोड़ी नाम होई। हाँ तब का, लेकिन जब जाए लगबू ना दीदी, तोके हमने 5000 वाली साड़ी देबे। सही में? हाँ। हाँ, ऐसन करने। हाँ। का बोल जाला ने, जैसन तोरे समझ में आवे, जवन तोने के मन कहा है। ए, नहीं। का हो दीदी? ए रंजन, तनी जा पानी ले लावा, उहे हो, कटोरा में ले लावा। दीदी, एकदम। पानी पियासल हो? हाँ, जा। रुका, हम लेके आवत है। एकदम ठीक ठाक बाऊ, बढ़िया बाऊ, सुंदर बाऊ, मस्त बाऊ। बन गइल दुल्हनिया खाना? हाँ दीदी, बना तो देले बाई ला, लेकिन अभी सब्जिया, टमाटर ना रहल, खटरूस ना बा, कंछैन, ओहे कंछैन बात अइले बा बहन की याद भइल तोके देखली है। का भइल दीदी? राखी के ते हमें लगभग 4000 के साड़ी देले, लेकिन रंजनवा हमारी के फोन कर कहे, "दीदी हो, तुम्हें 200 के साड़ी फुटपाथ पर के दे लिया, उ जौन पहिर के कुल परेसवा कइ के देनी।" हमें बड़ा तकलीफ भइल। अरे दीदी, तोहाँ केकर हम कसम खाई, हम गले 3500 के तोहाँ साड़ी मालूम हो, जलान में से खरीद के लियाल रहली। जलान बनारस में बहुत बड़ा जलान हउए। अब उ त कहे 200 का, तबो हम ना बोलली है, हम कही तोर सड़िया बढ़िया लगत रहा। लेकिन ओकरे ई बतावा, खाए के औकात ना बा, उ तोके साड़ी का दे, आ तोके मालूम कौन साड़ी उ लिया के देले रहल? हाँ। हमके तो लगत है कि ओके मांग उंग के लिया के देले रहल। ओकरे का औकात है कि उ जाई साड़ी खरीदे, जेकरे खाए के औकात नहीं। आज हमें घरे जाए के जेकरे जवन जूरी तवन सब देई। हम घरे जाए। अरे ए रंजना, हमरे जवन होई हम घरे जाथी बाई, नहीं तोरा लोगन पर करा होई। ए दीदी, रुकल रहा, पनिया पी लेहा तब जाऊ। हमार जौन पर विदाई करे कह दा, हम जाब घरे दुल्हन। चला ठीक है दीदी, तो तोहर विदाई दे कर दे। हम ऐसे ही चल जाब, हाँ रहा है, का कड़ुआ तेल ओल लगा ले ली। चला ठीक है दीदी, तोहर हम विदाई कर दे, ठीक है? हाँ, चला ठीक है, बस। कुल गईनी, अब तउआ के खूब बढ़िया बढ़िया हमें लेके फायदा त हमार होई, ऐसे आई वैसे फायदा लेके अपने ससुरे जब गाँव वाला नाम होला, अरे लेके आई ले हो गए, वही हो गए, का हम बकचोद, सबसे बड़ी बकचोद नहीं। आवा ए भौजी, हमें लेट हो जाए, ट्रेन हमार छूट जाई बस। दीदी ला। देखा दीदी, अपने बक्सा में मालूम है, देखे जौन सबसे बढ़िया साड़ी रहल, उहे हम तोके लिया दे। हम कहली, "दीदी हमार सांवली है, इनके ऊपर अब पहिनिया दे, एकदम भबकिया जैसे जनाई, दिया के।" अच्छा, अन्हारे में जब अजोर कर दे। हाँ, एकदम दिया के काम करी। हई मखमल हरी, लेकिन बड़ा सुंदर है। हे देखा दीदी, शीशा तो जरूरत ना पड़ी, तार मुँह एमा लौकी। हे देखा, देखा तो देह झलरी लगल है। देखा तो ना, हाँ, गजब। कितना बढ़िया बा। ए दीदी, हला पनिया पी ला। हाँ, हाँ। देखा, सूखा पानी लिया के देखा। तब का दे? हे, हाँ? दीदी। देखा, हम विदाई पौली, तोहू कुछ देबू हमें? ए दीदी, कैसन बाटे हो? ई पुराने जमाने के साड़ी बाटे। बढ़िया बाटे, इतना नंबर एक का साड़ी तू आँखी देखले हो कबो? अपने झगड़ा मत करा, हमें लेट होता, कुछ बर विदाई देबू, जाई हम। ए दीदी, हम तोके ऐसन साड़ी देम ने, तोहार दिल एकदम खुश होइ जाए। हाँ, देखत ही। रुका, लेके आवत ही। हाँ। ठीक है, लेके आवत, देखत हमें ही। पता हवा, वो गीता, वो जान सुना। हाँ, ओकरे का टिकी दे तो साड़ी लिया के। लाई है, ई त का लेके आई ढोलकिया? हम ढोलक ना बाटे, बैग बाटे, बैग। देखा यार, देखा तोहके भी दाम लेके आ ले। नीक थोड़ी बाटे। नीक हा हो दीदी? ई केथा लायक साड़ी बाटे? अरे आजकल तू का जानबू, नया मॉडल के साड़ी बाटे जानू। नया मॉडल का, ऐसा तो हमरे घर नगदी पर हम चढ़ा देइला साड़िया। अच्छा, नगदी पे चढ़ा देवलू, बड़ा निक तोहरा देखत रहली है साड़िया पहिरलू रोज रोज। अरे ऐसा, अच्छा ई दीदी के साड़ी पहनी, ई के साड़ी पहनी? तोने अपने में समझा। अपने में का समझी, फेंक दे तू दीदी ऐसे साड़ी मुँहे पे उनके। ओ, एकर सड़िया फेंक दे दीदी, कथा लायक के बा साड़ी। ई मॉल में से लेके आई है। अरे मॉल में ना, बड़का खरतौल में से लेके आल है। नहीं, तोरे फुटपाथ पे से लेके आए। फेरी वाले से। चला थी, हमने लेट होता, तो लो ठीक, समझा, ठीक। हाँ, फुटपाथ पर से हम लेके आए, तू लेके आए। तू लेके आइली, हम ना लेके आइली, हम जलान में से खरीद के ले आइली, ललित जलान में कनी कहिया जलान के मुँह देखले हैं, जलान में से लेके आइली। सड़िया पहिनीला, तोरे मतिन रोड पर के साड़ी ना पहिनीला। जलान में कभी मुँहो ना देखले हऊ, जलान में जात हऊ। फेरी के अलावा अब कब्बो त पहिरले है। ऑनलाइन, ऑनलाइन पहिरीला साड़ी। ऑनलाइन तो भतार वैसे कैसन तू लोगन कचकचात हो जाहो? का कचकचाला, हमेशा काम करना बताओ। आइल नहीं दीदी, हम अपने जानम जितना बढ़िया से बढ़िया हो सकता साड़ी देत है। ए दीदी से ए, सीमा, ए, साड़ी। का हऊ बेमतलब का कच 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 कइले? अरे कहा रे, जौन एक बहिन ना ई बतावा, खेती गृहस्थी होई कि खाली है तोहार सबका झगड़े चली दिन रात? त हम थोड़ी झगड़ा करत, तार भयो झगड़ा करत हउआ, हम थोड़ी करत हइला। भयो तो देखा थी कुछ बोलती ना हो बेचारी। हाँ, हमरे सींग जामल है ना, हमरे सींग जामल है। ए भैया, हमने चाहे 200 के साड़ी देई, चाहे 500 के देई, 5000 के देई, इनके का ऊपर परात है? जब देखा तब हमेशा दीदी आई है, जब हम चाहे 100 रुपया के देई, चाहे 200 के देई, जब देखा तब दीदी कहिए कि अरे 50 रुपया के देवनी, सेल में से देवनी। तू कहलू दीदी से, हम ना कहले आइला कि हम कबो कहले नहीं, तोहार कसम। हम कबो ना कहले, तोहार कसम खा के दीदी हमसे कहत रहनी कि वैसे कहत रहले। बतावा, यहू के भिड़ा के ले चला है, देखा, ऐसा ना दीदी, तोहार दोनों जने में झगड़ा लगाई, कौन गइली ना अपन ले दे के। हाँ, तू लोगन अपने में काटा मारा जा। चला, तू पहले देखा जौन हो कुल लहसुने में घास दुनिया भर के हो गइल हो। हाँ। तो वो तोहार बहिन ऐसन है, कभो जिंदगी में सोचले ना रहली बहिनी, ऐसन देवरानी जिठानी में भिड़ाए के चल गइनी है। वो हरो से मजा मार लीन, ये हरो से मजा मार लीन। जब तोहके दिमाग ना तो मजा ना मारिया, बतावा। उ तो चल, तोहके समझ चाहिए ना कि हम लोग के एक जगह रह के हमन काहे झगड़ा करत ही जा। चला बहिनी, चला, ऐसे तोहार तू टुकलाबू ना, तहूँ आऊ लूट लूट ले जाऊ। अब चला।